तेरही में लेके जाओ, लेकिन हमरे के यहाँ बियाह है। और देवहिया, हमारे देवहिया। पंडित हो, ओ पंडित। हाँ भैया। आहो। पंडित महाराज, पाए लागी। भैया जियो, भैया जियो। और ठीक है? हाँ, बढ़िया है भैया। अच्छा, उठो पर से, ये लगाया है, वहाँ से मेहरवे प्यासी है, तमाम देर होई गवा। प्यासी है? और का, वो तेल पूजे है। हाँ, चलो तो। हाँ, उठो, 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 पर से उठो, देर ना करो, बिल्कुल तेरे को समय अच्छा नहीं। भैया। आ रही पंडित जी। बच्चा जियो, बच्चा जियो। अबहीं गयो नहीं? कहाँ भैया? अरे, बता रहा कि तैयार भाई, हम कपड़ा पहन के आई थे। अरे, अब तैयार भएन है, नहाए धोएन, पूजा पाठ करन। उठो, बैठ के चलो, गाड़ी हम लाए ना, बैठो, बैठ के। कहाँ हो, कहाँ? कहाँ? और का? ये क्या है पंडित जी? भैया, जजमाने हुए। देखो पंडित जी, पहले हमें वादा किया ना कि तू, हम कपड़ा पहनी थे, तू चलो फट दे, वहाँ सब तैयारी करो, हम तैयारी सब करके तब आए ना फट दे यहाँ। तोहार दिमाग तो नहीं खराब है? मने हम यहाँ 1 घंटा से इनके तेल लगा के खड़ा की नहीं कोनो मेर के, अब ये नहाए धो फिट भया है, तू कहता चलो चलो गाड़ी लाइन खड़ी की हम, उठो बताई तो चली उठो। अरे पंडित जी का हम ले जा रहे हो? हाँ, अतरी देर से पंडित जी का कहा कि अच्छा, वही हमसे बाद में आया हो तो लगी थी, हो? हम तुम्हें पहले उठो बताई दिया कि चलो। अरे, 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 भिड़ाओ ना भैया, भिड़ाओ ना, सबके यहाँ चल पंडित जी का। देखो, ज्यादा ना, ज्यादा ऐसे बैठो ना, रेस लागी तो ना ही होते। उठो बताई पंडित जी, अरे, अरे। तू जानता कि हम लाठी के यहाँ उठा उठा पर तो लठिया छोड़ के वही मारो तू। अच्छा। हाँ। ज्यादा बुआ न बनो, तुम बता रहे बहुत है। उठो बताइए पंडित जी। अरे पंडित जी, चल। अरे चली था भैया, चली। अरे उठी हो, चल, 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 लगा हो। चल, अरे चली था। अरे गिरा के हो, अरे उठो बताइए। पंडित जी, चलो। नहीं, चलो, नहीं। नहीं हो। अरे नहीं, नहीं, अरे, चल, नहीं सुना हुआ। ना, अब्बे, अब्बे मार हो जी, तो जान लो, जइहैं पंडित जी हमरे घरे आज। हाँ, हमरे यहाँ नहीं हो। हाँ जी, है। नहीं, तो हम पहले, पहले बताओ। तो बताओ पंडित जी। अच्छा भैया, 2 दिन गर्मी आना आया है। गर्मी आने का था, गर्मी है तो मेहमान प्यासी है वहाँ, तू यहाँ तो जेल लगाया हो। भूखा मरी जाए। हाँ, घाम ज्यादा है, हम बताए थे। सुनो, तो सुनो ये, हाँ, बताओ कुछ ना, तुमको मैं चलती हूँ, बताओ। अरे, किनारे। हम लेके जा रहा हूँ। परेशान ना हो, सुबह किनारे बैठो तो नहीं, हम चली थे तुरंत कपड़ा पहले तो चली थे। तो कपड़ा पहले, पहले तो हम इसे लगा पहले गर्मी में। अरे, तू ऐसे चलो, ऐसे चलो। अरे, ये लठिया हम वैसे नहीं हो। अरे! ये सुना लगवा तुम तो जान लियो। अब हमरे से लागे यार कि तुम जान लियो। चलो पंडित, चलो बताइए। भैया, ऐसी, अब भैया बैठो, रिसियाओ ना, सभे हमरे हो। भैया, अरे बैठो रोजी ना, हम जाए कुर्ता पहिर के बस आए थे। तो जाओ पहिर के आओ, हाँ। पता चलो देर हो तो। हाँ, हाँ, जाओ तो कुर्ता पहिर के आओ। देर लगा है, घंटा से लुसु लुसु लगाया है, वहाँ सब मेहरुआ की आसी बैठी है। हम सब हैं? तैयार है बैठन, बताओ। तैयार है बैठे। तो वो दूसरा पंडित नहीं मिला रहा? तू का यही नीक लागत है का? यही बात और कोई काम करवावत है, उनका लगे जाई। बार बनावत है? और का? बार नहीं बनाए, बार बार यही तो कुल कमवा करवावत है। पैदा होए तो, मरे तो, मूड़न छेदन होए तो, तो हम बियाह गवन होए तो। तो तोरे घरे तेरही है तो तू तेरही में लेके जाओ, लेकिन हमरे के यहाँ बियाह है। और तेरही है, हमारे तेरही है कि बियाह पूजा? क्या बियाह पूजा जाते रे? तेल पूजा जाते, तेरही तू कहवा। अब्बे भाई जी तो जाने रहो। वाह, वाह। उसी, उसी अब्बे सब। तू हाथ उठा लियो ना, तोरे पड़ जाई तलाक से, तुम जान ली। तुम जान लो, अब्बे मार होई जी। पंडित जी कहाँ रह गया हो, जल्दी चली। आए हो भैया, भवा तो बहुत गड़बड़। अरे सब एक जन्म, एक एक दिन में चार चार जन के हैं, सबका हम टेम दिहे हन। अब करी तो हम का करी? अच्छा चलो कुछ सोची से कुछ इनका दू जन का बताई, तब्बे हम जौन है भागे पार पेबे, ना अब तो दोनों में मार डरिहैं हमें। ये पंडिताई करब बहुत कठिन होइगा है। अब चली भैया इनका बताई, नहीं तो ये मार डरिहैं सारे। पता नहीं कहाँ रह गए ये। आ गए भैया, आ गए। हाँ तो चलो पंडित जी, फट के चलो। चली? हाँ चलो। अच्छा रुको भैया, पत्तरवा देख ले गई। गेंदा कुर्ता पहिरे, अब मेहरुआ सब चली गई नेवता करे, कुर्ता बक्सिया में बंद कर गई, मिलबो ना घिसे, ऐसे चल दे बस। हाँ, ऐसे चल, पत्तरवा चलो। देख ले, हाँ, पत्तरवा ले ले, देख ले, ले। मर गवा सार, गवा। चलो तू पंडित जी जल्दी चलो। हाँ, रुको बस भैया। गवा, चलो छुट्टी मिला जाती है। भद्रा। ये का करत हो तुमरे आदमी जैसे हम, ये रास्ता में इतना के इंतजार करी थे। भैया, भैया, रिसियाओ ना, चली थे। तनी इनके भैया के सेहतिया देख ले, बच्चन दे। तो मने सैतिया देखियो, तो हुआँ मेहरुआ सब बिल्कुल हमका खाए जात ही। अरे, गरमान हुइहैं, ऐसे घामे से सब परेशान हुइहैं। हाँ, अतना गरम ही मेहरुआ के पूछो ना। रुको भैया, बस हम देख ले, भद्रा उद्रा तो नहीं है। देख ले। हाँ, कौनो भद्रा नहीं, चलो पंडित जी। रुको, जाओ भैया, रिसियाओ ना, चलते हैं। 9 तिरिक 27, 3 72, 3 45। हे भैया, यह देखो, यह देखो, हाँ? ये हम 2 बजे से लेकर और 4 बजे तक भद्रा है। या लिखा है, या 2 बजे से लेकर 4 बजे तक भद्रा। उम्हन कहाँ घुसे जात हो, पढ़िया है तो अच्छा। नहीं तो तू पढ़िया, मैं पढ़ लियो। तो घुसौना पंडित का तो मानो। सुनो भैया, सुनो, झगड़ा ना करो। यह 2 बजे से लेकर 4 बजे तक भद्रा है, और कह के फिर भरड़ी लाग जाती है। तो आपके तेल हम पूजैबे 6 बजे, जौने बढ़िया शुभ साइत में पूज जाए, और तब तक भैया के निपटवाए देई। हमरे यहाँ कथवा तो सुनाई खाए। हाँ, तो कथवा तो हो ही जाई। अब चलो बताई, और तू बाद में निपटवाओ, और वो बताई। भैया, रिसियाओ ना, हम 6 बजे पहुँच जाबे आपके घरे। ते वहाँ तो थोड़ा दिक्कत है। हाँ, दिक्कत है, भौनी भद्रा दोनों है। तो वहाँ सब भूखन में जी है तो? अरे, उनसे बताए दो, कुछ पानी पी लें, कुछ खइहैं ना, बस सादा पानी पी लें। मर जइहैं तो पूजी के? अरे नाही भैया। तो फिर बियाह कइ हो दोसर, मेहरुआ दोसर में तब बियाह की हो। चलो बताई पंडित जी, बहुत चलो बताई। हो? अरे भैया, सब 6 बजे और भाई भवानी भद्रा करवाओ के तो ले जाओ, हम जाई थे। नहीं, नहीं, जाओ, पंडित जी, जाओ, हाँ, जाओ, जाओ, जाओ। हाँ, और आपके शुभ साइत में सब काम करवाइबे। हाँ, तो ठीक है। हाँ। चलो, 6 बजे।